बन के प्रीत जीत ले ले बाड़ू हमके, तोहर सिंगार हमरा जिंदगी में गमके, जिंदगी में गमके हो। अपने कुहकलू, अपने कुहकलू, हमरो के कुहकवलू। बतावा जान कवना बदरी में छिपल रहलू, बतावा जान कवना बदरी में छिपल रहलू, बतावा जान कवना। अरे जिज्जी, ई तो जैसे हमरे कलुआ। जाओ दखिनहा, कलुआ कहाँ सोवत हो, का बतइबे नाहीं करा गए। कहत रहा कि काकी हमहूँ के जगाई लियो, हमहूँ के जगाई लियो। हम कहेन दादा ओका कहूँ जगाई लियो तो ले चली कहूँ डेरवाई जाई, तो रात बिरात डेराई जावा जाई तो तब की नाहीं हाल होई। इनके भतरा काटो कैसे बतकही आवत है। का रे दखिनहिया, नींद ऊद मत नाई है, माती है नींद से थी। चल थोड़े कोई पुलियवा तक चला जाओ, ओकरे बाद लौट लिया जाई। ए जिज्जी, काउ कहा खतनी, कहा हमार जिज्जी, का बोलते पिछड़ा हमर हु कहा जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। हे जिज्जी, तब ईसवर का का करे बोलावत है? लटोरिया के दादा बोला लियो से नीक, उनके यहाँ से सब्जी उब्जी आवत रहा उधार है हमरे, वो तो ठीक है आदमी है। जाओ माई, तोहरे तनिका बुद्धि नाई है। मने हम अपने गउँवा वाले ईश्वर प्रसाद के बोलाइत है, हम भगवान के बोलाइत है, जानियो। कहत कहत राम दे समझाओ समझाओ तो मर जाओ, लेकिन तनिको बुद्धि तोहरे सबके नाई है। अरे हमार जिज्जी, हम कहेन ईश्वर भैया से नीक तो लटोरिया के दादा है, वनही के बोला लियो। हमरे यहाँ सब्जी उब्जी उधारे आवत, हमार जिज्जी चला जाओ ना, राम दे मरचा धनिया के पैसा लेते ही नाई है। अब जान लो जिज्जी, जौन सब्जी सहतान हुई ना, ऐसे उठाई दे दे, लई जाओ। जहाँ रहत ही तहाँ ये बेइज्जती कराई देत ही, तनिको बुद्धि है ये नाई है। तबे महा कवन बेइज्जती, दखिनहा कैसे बात हमें नाई करात है। हाँ नहीं कर, कौनो बात है घघुआ के धई ले है पट्ट से ती। जब अपन ही तीनों जनी है जिज्जी, तो महा कवन बेइज्जती, हम तोहार जानी तू हमार जानत हो। देवालन के कान होत है जानियो, केहू आए हुए, लोटा लिहे रोड किनारे बैठा हुए तो पता लगा हमरे पाँव का सब बात सुनाई। और ललका तोहरे आदत है खराब, जवन तू किहे धरे हू लड़का नहीं से लइका अब तक, तवन तू बखान रोज क्या करत हू। हम तो कही एक ठो कॉपी पर लिख डारो और रोज पढ़ डारा करो। अरे हमार जिज्जी, बहुत बढ़िया कहे हमार जिज्जी, अब हमरे याद आए, ऐसा हमार जिज्जी मोबाइल हम लिहन, खेत खाली रह गएन, ऐसे अरहरी के ही आगे बैठी गएन, वही जरा के पोत एक मिला हमार जिज्जी, वही अरहरी में लोटा लिए बैठा रहे। अब हम जिज्जी जवन जवन बतुआने ना, उ दहिजरक पूत कुल सुन लिहिस। और जिज्जी हम्मा एक साल तक उ दहिजरक पूत चिढ़ाई से कर खटिया निकरे। तो जौन में तहार चाल है कि जाहिर सी बात है दुनिया जान जात है, कौनो काम रच्चो बराबर करत हो तो पता लागत है हुआँ लाउड स्पीकर लगा के पूरे गांव भर में बताई देत हूँ। जिज्जी अपने गांव का मेहरारू काहे के नहीं चाहे जिज्जी, बानपुरो गांव है अपन, क्यों घर घर का मेहरारू बिटिया नीक नहीं हुई है, लेकिन लड़का के बारे में पूरा जवार जानत है हमार जिज्जी। काहे के नहीं चाहे जिज्जी, अपने ही चहुरावा पे गेन सब्जी लावे, कलिया सझवा कहिया सब्जी नहीं रहा जिज्जी, तो हम कहन लाओ तनी कलुआ के सथवाई से चली जाई ले, तो दहिजरा पूत कैंची भाई चलावा तो लेके गए हम पहुँचाई दी जिज्जी। आ सब्जी लिहन हमार जिज्जी, यही रसूलपुर का एक मिला रहा दहिजरक पूत। उ आए हमें पीछे से कहत है, "अरे, तहार सखी कहाँ हई?" त हम कहन, "कवन सखी?" कहिस, "अरे, उनही ललका।" त हम कहन, "जाओ दादा, हम कहन भैया घरा होइहैं वै।" तो कहिस, "अरे, एक ठो नंबर दिहे रही, हम नंबर वही बंद करे हई।" तो उनके नंबर जानत हो? हम कहन, "भैया, हम नाई जानी तोरे नंबर, हम पढ़े लिखे हइये नाई, तो हम नंबर सम्बर का जानी?" तब चला गए जिज्जी उ। हे, हे, दखिनहिया, के रहा रे, के रहा? के रहा त हमार नंबरा बताए दे चाही। जौने काम में आए हो ना, तवन काम ना करो। यहाँ बाहर के बतकही खाली कइयो बस। चलो बिहान तो पता लगाई छोड़ब के रहा। ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए। क्या हुआ? क्या हुआ? क्या हुआ? जा हमार जिज्जी डराई गए, तू जानत हो, रात बाटे तो अपन कौनो जर जानवर बोलत हुई, हाथ पुआत हुई। नाही दखिनहा, हमार बात माना, हमार रोमा रोमा खड़ा होई गए। कौनो बात ही तो है, कहे से आगे जाए लायक नाई है। अच्छा लाओ जिज्जी, ना हुए तो पंडित काका खेतवा तक चला जाई। करे है। हे जिज्जी, कहाँ चला आवा गए हमरे सब? एक तो तोका हम कहे रहन कि तैं सबेरे जगाए हो भोरहरी 4 वार बजे, और तैं भतार काटी आए के आधी रतिया के जगाई दिहे। हमरे सब दलिद्दर खदेर के लेके जाई दूसरे के घरे के आई, और बाद में सब आवे खदेर के लेके हमरे सबके घरे कइ दिए। हे जिज्जी, तो पूरा जंगल है जंगल जिज्जी, बहुत दहशत लागत है। का रे कलुआ, तैं ते भना में गाना सुनावत रहे, तो के अब आए है, कहाँ रहे? अम्मा नाई जगाए हो बड़की अम्मा, हाँ नहीं क्या? अब जब भड़बड़ भड़बड़ सुने न गाँव भर मिलके पीटत रही, तब हमहूँ भाग के आन, हम कहन चली तो यही थे बड़की अम्मा के यहाँ। हमें काहे नहीं जगाए तू? जगायन नहीं, अबहीं ते भनमा ते गाना गावत रहे 1 घंटा पहिले। के गाना गावत रहे बड़की अम्मा, कवन गाना? बतावा जान कौने बदरी में छिपल रहलू? अरे बड़की अम्मा, ऊ गनमा तो ऊ, का बोलत है, ऊ गावत रहा। अरे ऊ तो डिहवा पर के जो लड़का बा, फसिया लगा के मर गया, जहरवा खाई के यहाँ, अपने प्रेम का खरती। उहे गावत है ऊ जंगलवा में। अरे मोरी मैया रे दादा, अरे बड़की जीजी। अच्छा भतार काटे नहीं कर, एक तो रात का मौसम है, कहत हन भौजी का आधी रतिया तक ना जगाओ, ना जगाओ, लेकिन नाई मानी। कहा आओ चलो पुलियवा तक चलो, पुलियवा तक चलो। चलो पुलिया तक चलो, अम्मा पुलिया छोड़ के आओ। भाग भतरा काटी नहीं के, हमारे आ दीनी माई। माई नाई, हम गबोधरा होई, हम गबोधरा होई। अरे बड़की अम्मा, भाई गबोधरा सार तो मरा रहा या दादा। बड़की अम्मा, हनुमान चालीसा पढ़ो, हनुमान चालीसा। हनुमान चालीसा, हनुमान चालीसा, हनुमान चालीसा, हनुमान चालीसा, हनुमान चालीसा, हनुमान चालीसा, हनुमान चालीसा। अरे बड़की अम्मा, कहत नाई के ना, के पढ़े कहे ना। हमार जीजी, हमरे डर लागत है रे मैया, अब नाई आई जीजी, कबो नाई आई भाई। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, महावीर विक्रम बजरंगी, कंचन सुमति के संगी। बजरंग बली, हम भुलाए गए ना डर के मारे, लेकिन हम बिहान पढ़ देबे। बजरंग बली, आज रात के मौका दे दियो, हम बिहान हुआ तो सबेरे कुल पढ़ी देबे। जीजी, ए ललका जीजी। अरे चुप भतरा काटी। अरे जीजी, देखो हम पीछा में खड़ी का भाई, काहे तू जाको नहीं चपकी है? जय बजरंग बली, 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 जय बजरंग बली। जीजी, आज बजरंग बली के वजह से सब संकट दूर भा है। अरे तो वो संकट मोचन होबे करे। देखो ललका, तू ही जगायु है, जानियो कहत रही 4 बजी गए, घड़ी नाई देखेन हम। अब कब्भऊ रात में इतनी दूर आवे के नाई है। अब जब सब गांव भरे मेहरारू जगी है, तबई हमरे जागा जाई। जीजी, माई किरिया खाए के, तब विद्या माता किरिया खाए के, तो जीजी कब्भऊ ना हम 4 बजे पहले आइब अब। बताओ ले हाल, कलुआ के भेलस में गाना सुनावे, फिर डरुआइस, हुआ हुआ करिस, कुकुर भूंकाए, कहून कहून नाई करन किहिस हो।